लगे लगा रहा। तो लेट आया, सब चौपट कर डा, वो आया तो लुच्चा लफंगा लइके आया। ले, हमरे भैया भेजे ने छिंदरौइया आया, हमका देखा है, खुद जाए के देखा। क्यों रे? हे भगवान, का करी? भगवान वही में गत कइ दे हैं, बारिश बहुत होती है और जाई खेते में पानी दूसरे के काट दी, हमारे खेत बारी धान सब बचा रहा है और हियाँ लुक्खा जौन है, बहुत परेशान करे हैं। माई बाप रहेन हमारे, उन्हों भगवान बोलाए लेन, भगवान तो अत्याचार करे न है, का करी प्रभु? दीदी, ए दीदी। भैया बोलाया का? भैया। हाँ दीदी। काहे गोहरावत रहे? कहत ही दीदी, जमाना बहुत खराब चलता है आजकल। हाँ। और हियाँ धाने के खेते में अपने पानी बहुत बरस गया है। हाँ, वो तो बरसा जानी। और दीदी, जाई पनिया दूसरे में निकाल दी खेतवा के। हाँ। तो पनिया निकल जाए तो दीदी कुछ अपनों का धान ओन कुछ मिलिन जाए खाए पिए का। दीदी, आजकल के जमाना ठीक नहीं चलत है, दुनिया के धिंगरा इहाँ घूमत है। अरे भैया, ओकर चिंता जिन करा तू, हम देख लेब दुनिया के धिंगरा का करी हैं। भैया, हमरे कानी कहन सब विचार है, उ है, अब जमाने वैसे है, बिना बतलाने कामे ना चलता। अब लगाइ ली फोन तो बोलाइ ली जब तक खेते में आ। हेलो। अरे ओढ़ के रजइया राजा चुम्मा। क्यों रे? हमका कहाँ चुम्मा लेता है? अरे, अरे यार, फोन आवता है। अरे, हमरी डार्लिंग के फोन आई है। अच्छा। हेलो, हेलो। कहाँ हो? अरे, यहीं सेवरिया में भैया। सेवरिया में का घास छोलत आ का? हैं? हेलो। हेलो। हाँ। कहाँ थे, कहाँ हा? अरे, यहीं सेवरिया में तो बैठा है यार। तो हुआँ घास छोलत हा? तो का करी? अब देखा, हमरे भैया गए हैं हुआँ खेते में। हाँ, हाँ। जल्दी तू चला आवा, और नहीं फिर अब हमार मन लागत नहीं है। अरे, अब वहीं कतहूँ पेलाव लाई जात तो। तो धरावे तो पेलावे। क्यों रे? अरे यार, चपा न जाब। ऐसे कहबो? हाँ, तो फिर का कही, जब कहा थे जल्दी आ जा, नहीं तो फिर आ जाइए ना, तो फिर तू कुटाइन जाबे कस के। अरे, टेंशन जिन ले, हम वहीं पर बैठा है। जल्दी आओ। चार जने। मोर तो फाट जाए, का अकेल का काहे दुई जनिया का करे घास छोले आएंगे का? अरे, हम कहीं का मान ले दो चार जने आए, पेलाई तो कम से कम छुड़ावे वाले तो हैं। तब तो दो चार जने पहले कूटा चाहिए, तू बाद में। हाँ, तो हम तो बाद में यही भी तो कहा था, चार जने के लेके ये बाद में कुटाई। देखा, हमका गोल गोल जिन घुमावा, आवत आज नहीं। अच्छा, हाँ, अरे अबहीं के अबहीं आवत है, काहे टेंशन लेती है? अरे हाँ, आ गए के? आवत है भैया, रखा फोन। हाँ, ठीक है। अरे यार, जमाना बहुत खराब चलता है। हमार बहिन अकेली नहीं है, पड़ोसी के अपने सहेज दी मुकेश का, तो हम जाई खेते। कसो पड़ोसी, ए पड़ोसी, मर गया का? का यार, जिबते मार दे भैया, है का भाई? अरे यार, ई तो अबे जियत है भाई। कुछ तोहरे लगे आए रहे, हमार बहिन अकेली नहीं है। बतावा। तई के देखे हमरे बहिनी का, हम जात ही खेते, पानी भगवान बरस देहे हैं बहुत। हाँ, उ तो हमहू जानत ही, काल खूब बरसेन है। देखे नहीं, देखिए भैया। ठीक है, जा भाई। कस हो, का हाल या है? का रे छिनरवा, तोका के हियाँ बोलाया है? अरे तोहरे भैया भेजे न, कहन हमरे दीदी अकेले यहाँ जाता नहीं, देखे रहा। तू देखे ले यहाँ? का भा है भैया? चुपचाप निकल ले, हमरे भैया भेजे ने छिंदरौया आया हमका देखा है, खुद जाए के देखा, इहाँ से निकल। क्यों रे? जा, बड़े भैया वाले। और हो? हाँ, का हाल यह है हो? तोसी हम ना बोलते हैं। काहे का? 1 घंटा होइ गया फोन के, और मुँह देखाए भाई कहीं आया। अरे तब का भाई? अरे माई, अरे सारे पगल, कहाँ का रे? का करी? सारे हम आपन काम बनावत है, तू आपन काम बनावे आई है। अरे हम कहे देख ली। का बा? एक लुच्चा लफंगा कहाँ से लेके आया है? चल सारे मुँह खड़ा हो, चल, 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 यहीं खड़े रहो, यहीं खड़ा रहे, आगे आया जी। ठीक है। और चौकीदार की तरह लखत रहा, केहू आवत बताया। अच्छा, अच्छा। हाँ, पूं पूं करे। आओ चली, हम तो पहुरी जाए। और का होता है? सब ठीक है, बहुत देर कहीं आया है तू। आय? बहुत देर कइ दे है। अरे कहाँ देर कइ दे, तोहका मिले बिना यार तड़पत रहे यार तू। अच्छा। काहे उठ जाती है? तो का करी, अब हमरे भैया आ जाइए ना, तो बहुते मार मारिए। एक तो बहुत सहेज के गा। केका सहेजे हैं? अरे हमका कहीं दुनिया के धिंगरा आवत है, फिर तोहार नाम ना धिंगरे में होई जाए। अरे चुप रहते, हम डराइत नहीं यार, तोसी मिले बिना यार काहे डराबे यार। हाँ। और रामलीला हियाँ भैया चालू है, ई बरे हमका भगाई, बुलाए रही। अच्छा, चला, चला, चल रही, हम तोरे भैया से बताइत है। तो डराते नहीं? तो बैठा फिर, नहीं डर, जब तोका नहीं डर, तो हमका काहे डर? हाँ, सही है। और मजे में रहू? हाँ? हैं? मजे में का, कब से फोन के मामन तो वहीं लगा रहा ने, तोहरे में लगे। अच्छा, हमरे लगे लगा रहा। तू लेट आया, सब चौपट कर डा, वो आया तो लुच्चा लफंगा। और जानी जानी पिला दे पानी, इस घड़े से लोटा निकाल के, हजारों आशिक मरेंगे तुम पर, ओढ़ो दुपट्टा संभाल के। एक सनम तेरी आँख बूढ़ा जुल्फी कटाइला, फिर न अइहैं जवानी, ए बूढ़ा। का हो भैया? हाँ भैया। अरे ए बूढ़ा। कहा तही? हाँ। अरे यार, तू तो हमका यार हुआँ अपने दीदी के लखै बरे कहे रहा यार। आ हुआँ तोरे घरा पता नहीं के आ यार, डूक डूक होता। क्यों रे? कौन आता है भाई? थरिया थरिया काट डाउब अभी। अबे पता नहीं कौन है, दुई मिला आया। अभी चल रहा हूँ, चलो बताता हूँ। आई मर। अरे, अब और हो? हम कहा तही, अरे उठत देवे। अरे का करबू? रुका तो भैया। क्यों रे? अरे मारा रे, कहाँ गवा? मार के आवा। रुका, रुका, पकड़ो यार। नहीं पकड़ो तो। का दीदी? हाँ भैया। तो ई का रचना रचा जाता है, हियाँ के आए रहने लुखे? चल के घरे मा बैठा, चल के नहीं, बहुत मार मारा तोहका। अरे भैया, हाँ। हम आ रहे तो हमका कहे छिनरऊ का करे आया? इनका भैया तो हम कहे कि हमरे बहनी का देखिहैं, बढ़िया रहिहैं। भैया, ये हमका उल्टा क्यों रे? चल के चुप्पे से घरे मा बैठा, नहीं काट जाऊ।